तोसे एक बात पूछी? हाँ, पूछा। तू बाल बीन लेत हो? हाँ, बीन लेत है। तू कंडा बीन लेत है? हाँ, हमहू कंडा बीन लेत ही। जानत हो, दुनो जन मिल के ना बाल बीना जाए हो, ओकर बाद ओकर पीट के ना तब बर्फ खावा जाए हो। ठीक बा। हाँ, और अच्छा छेड़ चराई लेत हो? हाँ, चराई लेत है। हाँ, तब दुनो जन छेड़ चरावा जाए हो अपने से ना। अच्छा, ई बतावा। हाँ? ई तहार मरकहवा कजरा के लगाए सा? हमार माई लगाए से, हमार माई ना ऐसे लगाए कि ना ऐसे टीक लाडो बिट्टी, ए लाडो। हाँ बाबू। हियाँ आवा तो। आवत है। आवा, जल्दी आवा। हाँ बाबू। ऐसन करा ना। हाँ। देखा आवत हैं देखे वाले तोहई। हाँ। तू साड़ी उड़ी पहिर ले। अरे बाबू, हम साड़ी न पहिनब। साड़ी न पहिरू, भांटा भरे कहू जाई ना देखुआ रहन, उन्हें नहियावत कहत नान भरे के बाद बियाह ना करबै। साड़िया में तो लंबी लगबू। साड़ी उड़ी हम ना पहिन पाइत, कैसे पहिनब? कैसे पहिनबू? हाँ। दुल्हनिया, ए दुल्हनिया, कहाँ गई तोर भौजी? का हुआ है बाबू? ऐसन करा ना, देखुआर आवत है इनका देखै, इनका साड़ी पहिनावत, इनके पहिने के सहूर नाई ने, ये नान भरे कहीं बियाह होत ना, 5 साल देखुआर आवत है, देख नहियावत कहा छोट बे। तो का तू परेशान होत? रहे दे, इनका बियाह ना हो तो ऐसे परी रहा। हाँ, तोका मजा रहा, ये खटे तू बैठ खा, इनका साड़ी पहिरावा, ये लंबी लगही रच के। हमें लागत अब क्यों पास करही इनका? ना ही करही, तू पहले ले जा साड़ी पहिनावा, ले जा। चला हो। जा बढ़िया से पहिरावा, अब की जौने बियाह होइ जाए ताए। नाहीं तो यहीं देखत देखत वो हैरान होइ जात ही हम सब। बेटउआ कानी के हाँ गा। जाई कहि दे, जाए बाजार से मीठा पानी लावे, सामान वामान सब लइ आवे, तैयार करे भाई, आई जइहो सब आफत ही होए तो। जब देखा तब सरवा ई जरले रहल है। बतावा, चली एने फिर से बनवाई। गउँवा वाले कउनो देखात नाहीं हन, केहू के ट्रैक्टर बोलाई। बेटवा। का बाबू? का यहीं करता है? अरे, ये ट्रांसफार्मर सोचत ही ले जाई बनवाई नाई। अरे, तोहरे बस का नाई ने, तू ऐसन करा ना, लडोइया के देखुआर आवे वाला हन, तू चला जा बाजार से सामान मान लावा, मिठाई उठाई लेके आवा, उनका सब पानी पियावे खातिर। अरे बाबू, देखो, उन्हें सबका मिठाई लियावत लियावत ना हम परेशान होइ गए ही। उन्हन सारे जब जब आवालेन, देख के चला जालेन। ऐसन में ना, उ बहुत छोट बिया, नाटी बाटे। अब की ना ओका साड़ी पहिरा दिया जाए, लंबी देखाए, बियाह होता होइ जाए। चल अच्छा ठीक बा, तब हम जाते लेके आवत ही। हाँ, जा लेके लेकिन आवा। बाबू, एतकी पारी वापस ना हो चाहे रिश्ता। नाहीं, नाहीं, ना होए, तू लेके आवा मिठाई, अब की हाँ, ठीक है, जात ही। हाँ, ठीक, जा। इनका सब कहे रहे जौन तैयार होइ जा, चले के रहा देखा ही, पता ना कहाँ इन्हन रह गए हैं। यही काम करता है रहता है। अरे बाबू, तोहरे ऐसा माहौल लखा देखा तैयार होइ खड़ा ही। तो तू सराउ तैयार होइ खड़ा है तो जाए तू वहीं का करबे? कहाँ गए उ? अरे, मोखना? मोखना? हाँ। मोखना ही ओरी बोरियो ओरियो लेके गया और शेरवानी ओरी पहिरे पूरा। अरे, उ तो सरवा हरदम बाल बीने के चक्कर में रहत, पता ना सारे कितना धुनकी बाल एक लगी रहत। अबे बचपन वाला उनकर आदत ना है कि वही बाल बीने गया ना, अपन बर्फे उर्फे व्यवस्था करत होई। एकर सारे का आदत ना जाए। राई जे हम जाता है, ओकर सारे घेर के ले आवत है। ठीक है बाबू, जल्दी से आया। करे सारे, तै यहीं काव करता है रे? का हुआ है बाबू? यहीं काव तै करता है? बाबू, बाल बीनत ही। बाल सराउ बीनत हो, तो है जवन है, कहे रहे तैयार होइ जाए, जवन है, बाल सराउ बीने, कौन काम है बाल बीने के? बाबू, तैयार तो भए, समय बचा रहा, बर्फ वाले देखान, हम कहे बाली बीन के बर्फ खाए ले, तब चल जाए। सराउ, बर्फ खरीदेत हन, बर्फ खरीदेत हन, सराउ जवन है। खड़ा हो, खड़ा हो, सारे जवन है, खड़ा हो। चल, चल सारे घरे जल्दी तैयार, तो कहे रहे ना, देखुआरी चले के ना। तो बाबू, बर्फी खाए ले पहले। बर्फिया सराउ चापा तहन जवन है। करे ऐसे तै करबे तो लड़के बुद्धि अबे ना आई गई। तो बाबू, का भा, लड़के तो ही है, तो बर्फ लड़के आ सराउ इतना बड़ा होइ गया, डपोंग एस जवन है। बियाह शादी की चिंता बा कि नहीं? बुढ़ाई जाए, हम ही कमाई खाए, बनाई खियाई सारे जवन है। चलत पहले लड़की उड़की पास हो, तब चल सारे जवन है, पहले चल, चल। सारा जवन हरदम जवन है, बिनत रही, बिनत रही बाल। चल सारे जवन है, हरदम जवन है, बाल के नशा चापे रहे। चल घरे। बाबू जवन हमेशा मारा था हम महीने, तो हाँ। चश्मा हेरवाए देबे ने, अनहराए जाबे, देखाबे नहीं करे तोहरे। अनहराए जाबे, चल सारे घरे, पहले नहाए धोए साफ कर, चल। का रे? बाबू, बाबू, बर्फ वाला आई बाटे, जानता है, खरीदे वाला आई है, बलिए पीट लेट बाटे है, ओकर बाद जानता बर्फी खा ले तब चल जाए। अरे सरवा जवन आई, वहीं चले के लेट होइ जाओ। चल सारे, चल घरे, चल। सराउ जवन है, हरदम बर्फा के नशा चापे रहे। हरदम सराउ जवन है। बलिए बाबू का करी? बलिया? बलिया हमार चोराई धइ जानता है, अरे। आए बाद पीटब तब एका बर्फ लेबै। अरे का सरवा एकदम खोपड़ोइया हमार चाट ले जाबे का सारे, धाई तू ही धर। जा तैयार हो। तैयार त ही हो, कितना तैयार होई? अरे सरवा पैजामा का भा? बाबू पैजामा पहने गर्मी होत, पसीना होत है कुल, तोहका का पता बाटे, इसे चलब बढ़िया लागत है। कहाँ गए रे पतलुआ? कहाँ गए? या, पैजामा नाहीं पहिरत, कहा तो ऐसे चलब, गर्मी लागत एकरे सारे के। अरे भैया, पहिन ले ना। हम पहिनब ना, हम ऐसे लिए चलब बस, हम कुछ ना जानी। अरे सरवा, कम से कम मुँह सुँह धोइ ले होते। ठीक बा, पोछ लेत ही है। ए सारे, जे साइकिल ले आ भैया। ठीक है बाबू। जा ले जावा। बाबू, हमें घोड़ाइया ले चला, जानता है। घोड़ाइया सराव लिया चलत, हमार मेधिया टूट जाए तो वहाँ खूब तोहार बियाह बारात जाए। नान के रहे, गजब घोड़ाइया घुमावत रहा, अब नाहीं घुमावत है। अरे तो जब नान के रहा तब घुमावत रहा तो होइ गया कुंभकर्ण की नाईं। चलो बैठे, चलाओ रे। अरे बाबू, हमें सहूर बटबे नहीं, चलाओ, हम कहाँ से चलाउब? तई चलाओ रे। हम ना चलाइ पाउब तो। ए सारे, तू सब भूंजे खाए भी दू आई हाथ के बियाह कराई। ठेल सारे, पहले ठेल। चला बाबू। हाँ ठेल, बैठ, बैठ ये। चला सारे, तू सब हमें भूजहिन खाए भी दू पैदा भा है भाई, मूड़ी ऐठत है। अरे बाबू, आई गए। आई गया? हाँ, पूरा 1000 रुपया के सामान है। 1000 के? हाँ, तब मीठे उठे सब बा? कुल हो, कुल। चला, हे दुल्हनिया, दुल्हनिया। का हुआ ला, बाबू? कुल सामान ले आए दिन है, कल ये रखा, और पानी कुल तैयार रखा, मीठे पानी, अवइन वाला होई ही, टाइम होई बा। का इतना पैसा खर्चा करता, गुड़ के पानी नहीं दे पावत है, हाँ? अरे नाही, नात बात नवा नवा है, बढ़िया खियाई जा, ऐसे देखता उनका बियाह शादी ना होत बा। 5 साल से मिठाई खिया खिया लड़के देखुआरी करत है। ना, अबकी साड़ी पहनावा बढ़िया सो का, देखी एकदम पसंद कइले ही पक्का। ठीक है भाई। ले जा रखा। अब तू तैयारी करा, कुछ पानी तू तैयार करा फटाफट, गिलास उलास लाई के। है, लेकिन इतकी पारी ना समझाए दिया। हम का समझाए, वो देखी उनके समझ में आयत करही, हम जबरदस्ती बियाह कइ हाँ, तो अगले दाई हम मिठाई उठाई लियावे ना जाब, बताए देते ही। हम तो लियाव लियाव परेशान हो गए एकदम। हाँ। हाँ, तब का इतना पैसा वैसा खर्च होता ना। बियाह शादी में खर्चा होत है, चला काम देखा। चल अच्छा ठीक, हम जात ही, हाँ, दसा बिछा दू। हाँ, देखा, देखा, लगावा कुल बिस्तरा उस्तरा। का बिस्तरा लगावा, आई यहाँ बैठे, जौन बा बिस्तरा ही बैठे ही। वहीं चले के बाद देखा गड़बड़ सड़बड़ जिनकी है। अब कैसा ऐठे जाता है रे, ऐठे कैसे जाता है? ये रे का बचाई सरवा कह की कोढ़ी हमरे कोखी में पैदा भा सरवा जवन है। मारत एकदम नाश कर देत, नाश कर देत हम सरवा जवन है। बाबू का भाई का हाँ, मारता है? करता है। मारी ने, धाई को हंडिल मसक देहन सरवा जवन है। खड़ा हो। गोड़वा तोड़ दिया मैं लागत है। गोड़वा सरवा निपुर जातन सरवा तब सही रहत। बुढ़ाई गया, बुढ़ऊ साइकिल चलाऊ सहूर नाई बाटे, मोछियाहू, दड़ियाहू, अरे चश्माहू। हमारे सरऊ पैदा करी। अरे बाबू, मारत है जवन है, नरक कइ दिया रहता है। चल सारे जवन है, पैदल ही सारे चल, चल, चल। बियाह जितना नाई करावता, उतना मार के धाई देता है ना भाई, हम लौट जाबे। अरे सरवा लौट जिन, लौट जिन, एक तो बियाह खोजे आई तो जवन है लौट जाबे। चल सारे घर, चल। चला, अब देखा घरे पहुँच गया है। अब बहुत खुरापात की है अबे तक, अब उनकरे घरे खुरापात जिन की है। हाँ बाबू, न कर। अब बढ़िया से मस्त बैठे, पानी पिए, बढ़िया से देखुआरी हो जाए, तब चल जाए घरे। ठीक बाबू, चल। हाँ। हाँ, आओ। बैठे। जय राम। जय राम, जय राम, जय राम। करे सरवा, ये क्या बैठे? उठ, खड़ा हो, खड़ा हो। उठा भैया यार, तू का भा बाबू? बैठ ऊपर, ऊपर बैठ जाते। के भुइयां बैठ के रहे ना? अरे जनता ना है, वैसे ओकर आदत बा बैठे के। ए लड़कवा हैं? हाँ, ये हैं, देख ताक ले। केस पैंट वैंट ना पहिरे हैं ने? अरे, उ का बा ना, कहे बहुत गरमत बाटे। हाँ, लेकिन गर्मी के समय चलता ही है। हाँ, यही के नाते। हमारे पसीना ज्यादा होत है। हाँ, हमहू लागत है, भुईं बैठे रहा। तब? हाँ। अच्छा, रुका, पानी मंगवाई। हाँ। ए दुल्हन, दुल्हनिया, पनिया लेके आवा, आई गए हैं, जल्दी आवा। ठीक है, ले आवत है। आवा लेके। रखा, रखा। अरे ये सरवा। हट जा, बुढ़वा अपने घरे गुड़ खात है, आई, आई हूँ खाबा। अरे भाई, भाऊ खाई दे। हमार बियाह होत है ने, हम खाबे। तहार जानता पतोहू घर आए, पतोहू घरे पानी नाहीं पिए जाते बुढ़ऊ। आई हा, हा, सहूर ना आया हा। अरे करे सरवा, तोका इतना हम समझाए रहे, का पगलाई करता है सारे? पी ले, पी ले। हमहू पानी दा। इनका लोटवे दे दी, लोटवे देती ला है। भैया, तू लोटवे से पिया। पी भैया पानी। हाँ, पानी पी। और हाल चाल ठीक बा? हाँ, कुल बढ़िया बा भैया। देखा, लेट होया और दुपहरिया एकदम जान ले बहुत टाइट बाटे। एक काम करा, हाँ। बिटिया के बोलावा जवन है, देख ताक ले, और ये ना हो जवन है, देख ताक ले। हाँ? उनका तो हम देख लेहे। हाँ, तो हाँ भैया, जवन है देख ताक ले, अब जवन है लड़की के बोलावा फटाफट, हे हाँ? बेटवा, बुला लो, अपने बहनी के बोलाओ, अपने भौजी के बोलाओ, ठीक। कह दे आवे लिया के। ए भौजी। हाँ बाबू। बिट्टी के लिया के आवा। ठीक है, लेके जाओ। आवत है ना, आवत है। सोचिन बाबू बोलावत हन। हाँ। अवजिया ना चीन पाइन लागत ना? हाँ। हाँ। हे, लेके आई गेन, हाँ। देख लिया, यही। बाबू, ये है ना, हमें पास ही नहीं। अरे, सरवा बैठते ना, वो तो निकल पतो है। हैं? हाँ। ई लड़की है। यही? हाँ। बाबू, निक तहिन ही। निक है? हाँ। भैया, लड़की तोहार पास, लड़के पास कह दे। कहो। हाँ। हे बाबू। हाँ। लड़कवा जैसे चोन्हियार। चोन्हियार ना, सज बज के आप देखा, बाबू, जोड़ा हमें चोन्हियार बोलते ना, भाग जा भाई। अरे भौजी सही कहा थी हो, बाबू। नहीं, नहीं, ठीक बा। अरे, सजा उजा है ना, ऐसे लगबे करत हैं। देखा बिट्टी अपने कितना गोर है, ये तो जैसे करिए ले मूस। कहो दुलहिन, जवन आए हमार बेटवा इतना अच्छा बा, सीधा बा, तू ओका करियवा मूस कहत हो? वैसे तो खाते ही हैं तो। अरे चुप रहा, जवन आए हमार बेटवा लाखों में एक बा। कहो बिटिया। हाँ। कई तक पढ़े हो? हम पढ़े ना है, हम कंडा बिनत रहे। कंडा बिनत रहे? कहो भाई, कंडा का हुआ है हो? अरे, उ जौन गौवा में कहलन गोबर, गोबर। उहे। अच्छा, बिनत रहे। गोबर बिनत रहे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, कहो बिटिया, आई चल के देखावा। बाबू चल देता ही नहीं। आवा, आवा, खड़ी होइ जाए। अच्छा, तोरे भाई बहिन कई जने हैं? एक भाई, एक बहिन। अच्छा, अच्छा, चला ठीक, हमार लड़की पास बा हो। पास बा? हाँ, अब कहे तोरे रे? बाबू, हमें पास बाटे, लेकिन जानता, हम ऐसे अकेले बतिया चाहत ही। अकेले में बतियावे? हाँ। का भाई जे? आजकल देखा, जुग जमाना जौन चलत ना, हाँ। लड़के लड़की बतियाए लेत हैं, तबे शादी होत ही भी है। हाँ, यह सही कहा। तो ले जा, बतिया। जाओ देत हैं। नहीं, नहिया दे, इनका पसंद बा, कैसे नहिया दे? अरे, पसंद बा ना? हाँ, हाँ, बाबू, जा पसंद बा दुलहिन हो। हाँ, जा बतिया ले, जा। जा बतिया ले। बतिया ले। अंगना में चला। जा अंगना में बतिया ले, बतिया के आवा, तब बात आगे होई। हाँ, सही कहा। और का, लड़के लड़की पसंद कर ले, तबे आगे बात बढ़े। हमार तोहार कवन जो हमन कुछ ना आए। चले, अब लड़किया लड़की राजी। यही लागे ना, लेनी देनी वाली बतिया लिया। पहले वो पसंद कर ले, लेनी देनी तो बतिया ही है। हाँ, तब ठीक बा। जानता हो, तू सड़िए पहने हो ना, बहुत निक लागत हो है, और मैंने तो पसंद हो है। सही में? हाँ। तू हमके पसंद आओ। तोसे एक बात पूछी? हाँ, पूछा। तू बाल बीन लेत हो? हाँ, बीन लेत है। तू कंडा बीन लेत है? हाँ, हम कंडा बीन लेत है। जानता हो, दू जन मिलके ना बाल बीना जाए हो, ओकर बाद ओकर पीट के ना तब बर्फ खावा जाए हो। ठीक बा। हाँ, और अच्छा छेड़ चराई लेत हो? हाँ, चराई लेत है। हाँ, तब दुनिया में छेड़ चरावा जाए हो अपने से ना। अच्छा, ई बतावा, हाँ? ई तोहार मरकहवा गजरा के लगाए सा? हमार माई लगाए से, हमार माई ना ऐसे लगाए कि ना, ऐसे टीके लगा दे, जो नजर ना लागे, हमनी कहीं ना ही बिने। हाँ, बहुत सुंदर है। हाँ, तो जानता हूँ, अब हमार तोहार बियाह होइ जाए ना, बियाह के बाद अपने से छेड़ उड़ चरावा जाए, बाल बिना जाए हो, है ना? ठीक है। हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। हमार तोहार जब शादी होइ जाए, हम तो एक थरिया में खाना खा जाए। नाही, हम एक थरिया में खाना ना खाब, जानता हूँ, अगर हम केहू जूठारा खा लिए ना, हमारे निनाव होइ जात है, ठीक ना है। हम और केहू जूठा नाहीं खाई दे। तू अलगे खाओ, हम अलगे खावा जाए होए। ठीक बा। और जानता हो, सोवत के जब हमार तोहार बियाह होइ जाए ना, तो हम बाबू के लगे सोई थी, जानता हो, हमें डर लागत है। तू ना माई के लगे सोई जाऊ। ठीक बा। हाँ। हमरो बहुत डर लागत है। तब का, तू माई के लगे सोबू ना, माई हमारे डंडा रखे रहत है, केहू आए त मार दे, और हम बाबू लगे सोई ना, बाबू के ऐसे पकड़ के सोई थी, हमारे बाबू ना ऐसे मोड़ के गोजी रखे रहत हैं, केहू आए त मार देत हैं। ठीक बा। हाँ, तब खूब मजा आए, अपने से बाल बिना जाए होए और बाबू माई के लगे सोवा जाए होए ना। ठीक, ठीक। हाँ, आवा। अबे तक आवत नाई गएन, कानी का बतियात इतना देर से। हाँ यार, जवन है लड़के हैं कि एकदम जवन है। फैशन आजकल होई के बतियाए वाला। बहुत। आइ गएन बाबू, आइ। आइ गएन? हाँ, बतिया आइ गएन। भे? हाँ बाबू, जानता है, हमें लड़की एकदम पास बाटे है। अच्छा? हाँ, बियाह करब त नहीं से करब हम। अच्छा? और जितना जल्दी हो सके ना लगन धराई दे तू। अच्छा? हाँ बाबू। भैया देखा, लड़के हमार कहत बाटे, जितना जल्दी लगन होई धराई दे। बाबू जानता है? हाँ। चौवन के चौवन गुण मिलत है। अच्छा? हाँ। कुल पास हुए? एकदम। हाँ, तब ठीक बाटे। और सकलियो दिखाता ही है ना। भैया लड़के के जौन है, लड़की पास बाटे। चला, पास बा, ठीक बा, हमें बियाह करे, उनका पास बा, तोका पसंद है न? एनहु पसंद है, तब जब मियाँ बीबी राजी, त का करही काजी। हाँ बाबू। तो का करा, हम सब चल जाए तब? चल बाबू। चला ना, रुका, विदाई दे ले, वैसे जाता है, अब पसंद बा त विदाई ले ले। बैठता ना एकदम बा, घोड़ी जवन है। हाँ। पैसा मिले बाबू। अरे बैठा रहता, जीभ निकरबा एक हाथ के। का बाबू, पैसवा देता? नाही, विदाई दे दे। ये देखा, ये लड़के के बाप है ने, 500 लेइहीं, तू भाई है ना हो? हाँ बाबू। तू 500 ले। इनका बियाह हो तो खुश है, इनका हम जवन 1000 देबा ना? हाँ। सरवा तोर बियाह होए। हाँ। 50 ठे दा। रुक गया तू, इनकर बियाह हो तो खुश है, ला, 10 ठे ले ले तू। हम 10 ठे ना ले भाई। ई का होई? ए सरवा, ई का करत है रे? बाबू 500 दिया, इनका 500 दिया, हम दुल्हा है, हमें 10 ठे। अबे कहाँ दुल्हा भा है? 10 रुपया में कुछ नहीं मिले, हम 500 दे बस। खड़ा हो सारे जमाना, खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो यार। 500 रुपये मार पा एकदम। अच्छा हे रोवा जिन, जब पानी पिया जाए ना, तो मैं मजे रह जा सारे। पैसे तो पहले बस। अरे सारे ले, पैसे ले। ओहो बाबू, इन्हने से एकदम पगला हन का? जा देता, 5 साल से परेशान हो जात कहूँ। अरे ओकर तो रहा देते सारे, तोर छोट भाई है। नहीं, रहू दे भैया, हमार होए, तू सब पैसा ले जा। अरे सारा बियाह तोहार हो तो मेहरारू तोहरा ही होए ना। अरे हमरा भौजी है, जान भाग में आए। पैसा दाम नहीं तो भाई हम लोटे जागा। दे दे रे, दे दे सार, लोटे लगे बहुत सार हरामी रे। तो का भैया? चला, अब तारीख वारीख रखी जाए फिर। हाँ, डेट ओट बुलावा पंडित के जवन है। हाँ, हाँ। रख ले। ठीक है। हाँ, तो बताए। अब कार्यक्रम आगे बढ़े का, 2 दिन बीते समय। हाँ। बाबू, ठंडी में करबा, गर्मी में? कहो, तोहरे दिक्कत बहुत गरमत बतावत रहन, ठंडी में कही जाए। ओसी कौनो दिक्कत नहीं बाटे ने। दिक्कत नहीं ने? नहीं, गर्मी में करा, हमसे अलगे सो। चला, ठीक, गर्मी में चलिए। चला। चला। चल, ताई भैया, जा, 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 जा राम। चला। बाबू, फिर आओ जाए ना, फिर पैसा मिले, आवा। अरे सर, पैसा वही क्या है? बाबू। का? उन्हन कुल बकलेंडी दिखात हैं। जाए दियो तू। भौजी छोड़ तू, कैसहू 5 साल बाद तो बियाह फाइनल भयल है। तब 5 साल दौड़त ही कतौ मिलता है, मिल के बैठे हो जाए दे। नहु पसंद, नहु पसंद, ओमे का करब हम सब? हाँ। सही कहा था, चला। चला, जा घरे में, हम चली धीरे धीरे व्यवस्था करी, उनको जाए डेट ओट धरी एक दिन।